दुलहिन, या दुलहिन। दुलहिन, या दुलहिन। हाय रे बपई, सात घड़ी दिन चढ़ि गवा, अबहीं तक ताने सूतत ही दादा। मने हम 4 बजे उठिया हन, तब से गाय गोरू किहन, हौदी नादा किहन, लइके गयन कुलकन के भिड़ायन, एतना टेम होइ गवा, अभी तक ताने सूतत ही। और हम कहेन कि नाहीं, ला दतुनिया कइ ली, चली घर में देखी, चाहवा पनिया पी ली, तो अभी दुपहरवा भर तान के सुत्ते ही, तब भला चाय पानी मिली। दुलहिन, या दुलहिन, दुलहिन। मने भइया लोग बताओ, जब कहूँ पहिले जमाना में अइसन करा जात, तो 1 मिनट नहीं घर में गुजारिश होत कि 1 मिनट गुजारिश होइ जाए घर में। ई पतोहन के गलती नाई है, ई सरासर बेटवन के गलती है। वनही मन बढ़ाए हैं, नहीं तो ई दुपहरवा भर तान के नाई सूती कि दुपहरवा भर तान के सूतें। जे नाई जानत ही टोला मोहल्ला के भतार काटो लोग, ते कहत ही हरदम पतोहिया गरियावत ही, हरदम पतोहिया गरियावत ही। तो यही लागे हम बलाए के लइके आई थन, चार जनी देखा दी थन कि चलो देखो हमरे घर में कैसन का हुअत है। देख लिया जाओ, देख लिया तोहरहू सब है। हाँ, कहत हियो ना कि हरदम पतोहिया गरियौते रहत हियो, हरदम पतोहिया गरियौते रहत हियो। देख लियो, अभी तक ताने सूतत ही। हाय रे हमार बप्पा, ई तो बड़ा गजब होइगा दादा। एतना देर तक तान के सूतत ही, तो बताओ खाना पानी कैसे मिली? अब तोहरे ही सभे बताओ बहिनी लोग, हम का करी? ये माई हमार आई ही, जब से तान के ऐसे सूतत ही, चली हम चौका बर्तन करी, माजी धोई, बनाई खियाई, तब ये खुश रही हैं। जीजी, ई तो दुलहिनिया के नाई लागे, कुल सरासर बेटवा के मन बढ़ावल हुए। नहीं तो बेटवा कहत ही कि नाई है सौकेरे मम्मी उठत ही तो सौकेरे उठ के आपन झाड़ू बहारू कैले, चौका बर्तन कैले, लेकिन एको जबान नाई कहत है, तोहार में कौन गलती है? बहिनी ललिका, चाहे जवन हुए, वह जाए बम्बई, चाहे जहाँ जाए, लेकिन आपन मेहरारू लइके जाए। ये का हम अपने घर में राख पाइबे? ये ऐसे दोपहर भर तान के सूती, हम एका बनाई देवे खटिया पे खाई और सूती रही यहाँ बैठी बाहर बैठी, ई तो हमरे बस के नाई है। खटिया बैठी रही, हुकुम लगाए दी, पानी ले आओ एक गिलास, चाय ले आओ, हई कइ लाओ, हऊ कइ लाओ, अपना करे के ना कहो, जैसे आपन जांगर जरा है, हरदम हुकुम लगावत ही। एतना धन्ना सेठे घर के रही, ते एकर बाप काहे ने लेके गए हैं धन्ना सेठे घरे करी नहा? का करे खातिर लाग गरीबे घर में कइ दिहिन नहा? लेकिन देखो जीजी, यही मुड़वे पे कड़कड़ कड़कड़ करत हियो, और आँख नाई खुलत है कि आँख खुल जाए, कवन मेर कैसन सुताई सूतत ही। अरे या पुरबाही एकदम बेशरम ही, एकदम बेशरम, जेका कहत है। चाहे जितना बोलबो, चाहे जितना डटबो, तो सूती दोपहरवे भर, जागी नाई कि जाग जाए। चली थन आज उनहू बता दी थन हम, बढ़िया से उनके करनी बनाइब हम। बहुत ज्यादा उनके आवे लाग रहा ना, तो उनहू पाए जाए, देख लिए। का भवा मम्मी, काहे इतना ज्यादा बोलत हो सुबेरवे सुबेरवा? भैया देखो, एक बात कान खोल के सुनि लियो, हम तो तोहरे मेहरारू घर में नाई राख पाई, हमरे बस के नाई है, बहुत नकुनन दम कइ दिहिसी। मने बताओ, सुबेरवा हम 4 बजे उठे हन, 4 बजे से उठ के हम गाय गोरू किहन, हौदी नादा किहन, तब से अभी तक तान के सूतत ही, मजे से ते बाहर टारे कुल परा है, तो क्या करी? तो चली बाहरो कइ के आई, घर हम करी, उन्हें बनाइ देई तो वो बैठ के खइहें, तो बाऊ ऐसन है कि अपन या तो बाँट के अलगे हो जाओ, या तो अपन मेहरारू लड़का ले ले जाओ, निकल जाओ घर मा महके। दिन और रात खाली सूतत ही, खाली सूतत ही, ना बहारत ही, ना माजत ही, ना चौका लगावत ही, ना खाना पानी बनावत ही, तो यस तो हम नाई राख पाइब अपने घर में। ठीक है, तो वैसे ना अपन मेहरारू ले लियो और जहाँ मन कहे जहाँ जाओ। हमरे घर में नाई गुजारिश है, हम खाना बना के नाई खियाए पाइब। हमार रही कि हम एनहू घर से मांग के ले आइब खाए लेब, ओनहू घर से मांग के ले आइब खाए लेब, जू न बियर। ओकरे बाद में दुइ ठो धन राखे हन, तो ना हम तोहे सबके खर्चा दे पाइब, ना खवारा दे पाइब, और तोहे सबे जाओ आपन देख लियो, बम्बई पूना चला जाओ। जब हमें दिनों रतिया चूल्हवे फूके खाए, कुल कमवा करही खाए, तो इस बेटवा पतोहन से कवन सुख मिलत है? कि सुख मिला है? सुख नाई चाहिए हमें, ले जाओ आपन, तू ही सुखी में रहो। बहुत ज्यादा आप बोलने लगी हैं। मैं जितना बर्दाश्त करती हूँ ना, उतनी ही ज्यादा बोलती हैं। क्यों इतना ज्यादा बोल रही हैं? जब मैं एक बार नहीं, हजार बार बोल चुकी हूँ कि मैं झाड़ू पोछा नहीं करूंगी, मुझे नहीं करने आता है, तो क्यों आप बार बार मुझे परेशान कर रही हैं? आपको करने का शौक है तो करो, नहीं तो छोड़ दो। हम नहीं आपके घर का काम कर पाएंगे, ठीक है? हमें नहीं करना आता है। सुन लियो, सुन लियो भैया, तुहू सुन लियो। सुनियो, कितना जबान चलत है कैंची घात। अरे जीजी, मुँहा तो बंदे नहीं होत है, जैसे कैंची चलावत ही चटर चटर बपई। तनको भर जीजी के सटियौते नहीं ही। कवन मेर के ऐसन पतुआ लइके आई ही। अरे दादा, दुनिया धस जाई, यह मेर के पतुआ लाइके बैठा ली है तो। हे अम्मा, हे अम्मा, हमरा बियाहवा कराई दियो, दुल्हनिया ले आई। ई का करे रे रह जरी पुतवा, बित्ता भरे खास बियाह कराई दी। हे मम्मी, छोटे कन हम हन भले, लेकिन जैसे देखो बड़की अम्मा भाभी के खाना बनाई दिया थी, कपड़ा लत्ता धोवत थी, वैसे तुम कपड़ा लत्ता मम्मी, हमरो बियाह कराई दे मम्मी। अरे नाई चुपाने रे दहिजरी पुतवा करेठवा, केतना तोरे आवे लाग है। देखत हिउ जिज्जी, वनही के सुनत है, जैसे वह करत है तैसे उहो करे खातिर सोचत है। मने घरा बिलाए जाई कि बची। का हुआ हो मटका, का एतना ज्यादा गुस्सान हो? केकरे ऊपर गुस्साइ गई दादा सुबेरवा सुबेरवा? तू चुपान रहो, तू एक्को जबान ना बोले कि एक्को जबान बोले दियो। तोहरे मन बढ़ावल हुआ, नहीं तो मन ना बढ़ाए होते तो आज यह मेर के काम नहीं करती कि दोपहर भर तान के सुत्ती। 4 बजे उठे हन, 4 बजे से गाय गोरू हौदी नादा कुल कई के आयन, हम कहेन दादा दोपहर होइ जाई, अब नाई है चली चाय पानी पी ली, तब आयन देखेन तान के सुतत ही। अभी तक चौका बर्तन परा है, चौका बर्तन नहीं कई गवा है। तो तू ही बहुत बयान देत रहे, अरे हमार पतोहिया बड़ी काम काजू ही, बड़ी काम करी। तो यह देखो काम होत है, जाओ खाए पी लियो, बस चला जाओ घूमाए। अच्छा होई गए, होई गए, बहुत ज्यादा बोलत हिउ, इतना ज्यादा बोले मूड़े पे ना चढ़ाओ, बोल बोल के मूड़े पे चढ़ाई लियो, ओकरे बाद में काल के एक लोटा पानी ना मिले। अरे तो आज ही नहीं मिलत है तो अगवा चल के काव मिली, कवन जरूरी है लिए के? जब वो अपने नहीं कई के खाए पावत ही तब भला हमें एक लोटा पानी देई? मम्मी, आप ना बहुत ज्यादा बोलत हिउ, बहुत ज्यादा बोलत हिउ। तो यह मेर के घर नाई चले वाला है कि यह मेर के घर चली, ठीक है? कुछ आपन जबान कंट्रोल में करो। देखियो, देखियो हो तोहरे दोनों जनी, देखो, एक तो जबान चलावत ही कैंची घतिन, और दूसरे कहत है आपन जबान कंट्रोल में कई के बोलो, जब बोले ते ही मार खाए। ऐ ना बोला जीजी, का करे खातिर बोलत ही? जवन कई पाओ जवन करो, नहीं तो वैसे छोड़ दियो। और चार जन के देखाइबो तो उन तोहरो बदनामी होई, और जे देखिए चार जन के घरे जइहे बतवइहे तो तोहरो बुराई होई। कितना बढ़िया पतोह लेके आ रही, दोपहर में तान के सूतत ही।